कस बेटवा, जड़ात है का? जड़ात नहीं बाटे बाबू, कांपत है। ज्यादा चिबिल्लाई देखावत हा तू। कांपत हा मतलब जड़ात है तो हा? धुइंहर करे हा एका। का करी? बारा ना एका जल्दी। पैरा वैरा लेके आवा, लगावा। कहाँ से पैरा लाई? जौन खेत बाड़ी रहन बेच के दारू पी डाला, कहाँ से लाई पैरा? अच्छा, तो ये कंडिया कहाँ से लेके आया? तो दूसरे के यहाँ से चुरा के लेके आवत बाटे। तो हाँ, तो जा, इसे पैरो केहू कहीं से चुराए लावा। कहाँ से चुरा के लाई, बतावा? अरे जा, हुई आशीषवा कहीं से चुराए लावा। उनके के पैरा चुरावे ना जाबे, बहुत मारा था, कि तो तू चला हमरे संगे। अरे जाबा तो कुछ ना करी, वो वहीं ठंडी पड़त है, सब घरे पहुंचे। ठीक है बाबू, हम जाते पैरा चुरावे, तू हमरे संगे चला, लेकिन तू दूरी खड़ा रहा, ठीक है? मारो रहे ना, तो आए हमका छुड़ाए, ठीक है? और चला, तू चला, तू दूरी खड़ा रहा तू। और चला, फिर आए बारे हो। बाबू, पैरा। हाँ बेटवा, पैरा तो है, ढेर गांजा है, जा लेके आवा फिर। हाँ बाबू, तू चारों कइती निगाह डाले रहा, हम जाते लेके आवे। हम चारों कइती लखत है, केहू आए ना पाई, जा तू। जाई हम। जा लेके आवा, जाते लेके आवे। जा, जा। हाँ? ओ भैया। हाँ? बॉडी बनाए रहा। अरे, 10 दिन से हमार पैरा चुरात है, यही बरे आज हम आज बैठा। 10 दिन से तू, 10 दिन से लइ जात है, हैं? 10 दिन से तू लइ जात है। बेटवा के हाथ लगावे के पहले ओकरे बाप से बात करा। अच्छा। हाँ। ओकरे बाप से बात करी? ओकरे बाप से बात करा। चल, इन बात बतावा। का मारा ठीक, हमरे बाबू कैसे मारा? तोहरे बाबू कहेन कि बेटवा से बात करे के पहले बाप से बात करा। का हमरे बाबू बैल आटेन? गधा आटेन? रहा दे बेटवा, रहा दे। अरे रुका बाबू, सुअर आटेन? रहा दे बेटवा, रहा दे। कुकुर आटेन? जितना उन मारेन नहीं, उससे ज्यादा तू हमारे बोल बोल बेइज्जती करा देता है। अरे का कही बाबू, मारे तो का, जोश में आई गए हम। जोश में आ गया। जोश जोश में और कोनो जानवर बचा हो, बताई दिया। बचा है ना बाबू, शेर आटेन हमरे बाबू। हाँ बेटवा, शेर शेर होत है भले से, भले जानवर होत, लेकिन शेर शेरे होत। हाँ बाबू, भाई खातिर तो। ऐसा है, चाहे शेर हो चाहे सियार, ठीक है, चला जाए नहीं। अब की 10 दिन से पैरा चुरात हन, ये बरे आज हमें बैठा रहे, चला जाए, आज के बाद यहूँ राया जी। जात है। हाँ। ठीक है, जात है। हाँ। हटी बाबू। का बेटवा? चड्ढी। तोका कैसे पता? तोहरे आवाज पहले ना हमरो फटी रही। का? चड्ढी। लेकिन हम तो पहने नहीं चड्ढी बेटवा। तो तोहे का फटी? अच्छा बा लुंगी उतार के नहीं मारत, नहीं कुछ और फाट गया था। आओ चली। हाँ, सही कहा था। हाँ, हाँ, बच गया तू, आवा। तू तो बहुत मारेस। बहुत मारेस। ए बाबू, या कलुआ, कलुआ, पैरा। हाँ, कलुआ है। लेकिन बाबू, हम ना जाबे इनके के। मारे तो इहो। अरे, ऐसी के डरात है? ऐसी तो एक दिन के गदेलो नहीं डरात। तू तो ढेर दिन खोई गा। हाँ बाबू, लेकिन जा, उठा लावा ही कैम। चला, आओ, तू चला। नहीं, हम ना जाब, तू जा, नहीं हम जाबे तो कहीं सयान हो, तू तो रोआवत है। जा, अकेले लेके आई। हाँ, अकेले जा, लेके आ। देखा। जा। ए, चल पैरा दे। अरे, तो आराम से बोला। आराम से का बोली? चल। कहाँ? कहाँ? चल। रुका, फिर अपने दोस्त को लिया के जा, तोसी के डर आए। आज दोस्त तोसे डरपोक हो। जा, लिया क्या हो? जा, जा, उन्हों देख ले हम। आवत ही बताई। जा, लिया क्या बा? का बेटवा लाया का? अरे मार के लावत बाटे। अरे बारा, बारा। आज ठंडी भगा दे बाबू। दिक्कत ना ले तू बाबू। अबे ता बेटवा जिया ता है। इन्हीं सब नहीं हमका मार के हमार पैरा ले लेने। अच्छा, ये सब यहीं। तेरे बाप से बात कर। इन तोहार दोस्त हटिन? हाँ। नहीं, हमारे दोस्त हैं। चला भैया, तोसे बात करे बटे। आओ मुराबा। आओ भैया, चला कोने में चला। हाँ, हाँ, चला, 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 चला। ये हुआ देखा था? हाँ, देखा थे। के अटे? अरे हाँ, तोरे बाबू हरेन। भैया, उन्हीं प्लान रहन, हमारे कुछ ना रहन भैया, इन कोने मार ले हमका। मार ले, इन कोने कहा बाबू बोला दिन हम मार ले। दोनों जने का? हाँ, दोनों जने मार ले, कोने मार ले, मार ले। हाय दोस्तों। भैया लोग, वीडियो कैसे लागल? वीडियो अच्छा लाग तो लाइक करें। भैया लोग चैनल पे नए हैं तो भैया चैनल सब्सक्राइब कर लें। भैया लोग वीडियो में कमेंट नहीं करते हैं, भैया के प्यारा से कमेंट कर दे करें तो हमका और हमार पूरे टीम का मोटिवेशन मिले, तो आप खातिर और धमाकेदार कॉमेडी लेके आउब। और वीडियो भैया एकदम दबाई के शेयर करा करें, ठीक है? और ठंडी बहुत ही है, ठंडी बहुत ही है भैया, आराम से रजाई के अंदर बैठ के हमारा वीडियो देखें, ठीक है? तब तक के लिए मिले दोस्तों अगले वीडियो में।